अरे हमार बहिनी लोगन, का हम बताई, एकदम से चूल्हिया पे खानवा बनवत बनवत हमार जिंदगिया रद्द होइ गइल बाय। जब अगिया बफिया बहिनी लोगन बरइले तो तनकी निको लगलो, नहीं तो वही में टामा ठाला सोई ठाला जैसे अगिया पे पाथर मारी देला, बरबै ना करत वही में। फूकत फूकत एकदम हमरे मुँह मन का हवा बराई गइली। जाए दया, जैसे टमठल ओमठल देब तब खाई बनवरिया, तब गैस भराई के ले आई, जब खाना ना निक लागी। जब ढोई ठाही न लागी तब ले आई भराई के गैस, नहीं तो एकरे पहिले उ ना भराई के लेबे मन के बाय। ईंधन लकड़ी रहत चूल्हियो पे खाना बनवत के निक लागत, आगी बार त दनक के बर जात, खाना पुट्ट से तैयार। अभी थोड़ी ना बहिनी लोगन, लकड़ी ईंधन रहबे ना करे, और कहा चूल्हिए पे खाना बनाओ, चूल्हिए पे खाना बनाओ। अरे हमरे मोटका अइसन ने, हमरे मोटका अइसन मेहरारू चला ले जात ही, दूसरे घर का रहत ना तो चलत ओलत नाय। का करी बहिनी, का करी, आपन मजबूरी कैसे कैसे हम बताई? जाइला लकड़ी ईंधन बिन के ले आइला, झूर गीलो दउह ले आइला, चूल्ही में फूंकीला, बारीला, टमठैला, वही में बरबो ना करत अगियो। ओहू पे जाई गाँव भर नेवता दे आई कुल पियक्कड़ियन के, बलवले बाय आज कुल पियक्कड़ियन के देई आज बनाई के खाना। हमहू चाहते सब्जी बनाई के धाई देब, चलब सुत्तब, रोटी ओटी ना पोइबे, अइहें कुल सब्जी खा खा जइहें। हमरे बस का ना बहिनी लोगन बाय, 20-25 मनई के चूल्ही पे रोटी पोई के दई देई, खाए कुल हुरे। अब बहिनी लोगन कुल जब दरुआ पी लेन न त केतना कुल रोटिया खात चली जाए न, उन्हन के पता ना चलत, कुल रोटिया खाए के भस्मासुर कई देने। हम रोटी पोवे बैठिल बहिनी लोगन, हम रोटिया पोवत रह जाइला, उन्हन कुल खाए के रोटी तनकिले में सोझ कई देने। हम एको चुरकुनवो ना बचत, हम रोटी पोइब ना पोइब रोटी। गैस रहत त का दई सोचबो करी, त चूल्ही पे एकदम ना सोचबे। का हो हमार बड़की जिज्जी, का अकेले अकेले छानती पकावती बाटू, एकदम पूरा टोला मोहल्ला महकाए बाटू। आई गेली भतार काटी सुंघ सुंघत, या सुंघ ले, सुंघ ले, तोरे कमी रहल, जब तक तैं ना आइली तब तक ना पूर भयल। हे हमार बड़की जिज्जी, हमरे ऊपर काहे तू रिसियाती बाटू? अपने घर का गुस्सवा हमरे ऊपर काहे तू हरदम हरदम उतारैलू? जब भतार काटो चूल्ही पे खाना बनौतू ना, तब पता चली जात वही लगे जौन ऐसे चमकती बाटू गैसे पे खाना बनाई के। लेकिन थो हमार बड़की जिज्जी, कसम से बतावत बाटी, कसम से एतना तोहार पनीरिया निक लागत है देखे में न, खाए में केतना निक लागी। एकदम बड़की जिज्जी टोलवा मोहल्लवा गम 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 महकत बाय। कवन मसाला डलले हऊ हो हमार बड़की जिज्जी, केथुआ के तड़का लगवले बाटू, एतना निक महकत बाय? सीधे सीधे बोल भतार काटी कि हमार खाए के मन कहत बाय, जो घर से कटोरिया ले आ, ले जो। तू हमार बड़की जिज्जी बहुत निकी हऊ, बहुत निकी हऊ, तोहरे केतना निक के पूरा यह टोलवा मोहल्लवा गउँवा में ना बाय, तू हमरे मन के बात जानी समझ जायलू। नमकवा हम डरले है कि ना सब्जिया में? लागत बा ना डरले बाटी। दीदी बहिनिन से बतियौते रह गनी, कहाँ डरनी है। रुक, थोड़ी सब्जिया पकी जाए दे, थोड़ी नमकवा डाल के पकाए दे, तब ओकरे बाद लई जो। हाँ हो हमार बड़की जिज्जी, इतना जल्दी का बा, बढ़िया के चटकार के बनाए के तब दिहा हमें। भतार काटो के देबो करी, चटकारो के लीहे। आज ले जो चूल्ही पर का खो ढोई टमठल। अरे मोरे मैया रे मैया, भवानी माई परे जा, फूका माई परे जा, का मैं बताऊं, यस मोर दिमकवा जरी गयल, मोर दिमकवा पता न कानी कहाँ गयल रहल है। का भयल हो हमार बड़की जिज्जी, अपने दिमकवा के इतना दोष देती बाटू? अरे दखिनहिया या बहिन का हमरे होसिया आवती बा, यस हमार होसिया जरी गइल रहली है, हम यस भुलाई गइनी है, एक दाई सब्जिया में नमकवा डरले रहनी है। फिर दोहरौनियो डारी दहनी ने, अब तो जिभिया उलटी पलटी जाई, खवाबे न करी। ई का कइलू हो हमार बड़की जिज्जी, तू जहाँ एक काम सही ढंग से करा, तोहसे जहाँ एक काम सही से होई जाए। हमें ई लगत हो हमार बड़की जिज्जी ने हम मांग लिहनी, तुहें देवे के पड़ गल, तबे तू बहाना करती बाटू। भतार काटो नहीं तै, यह सब्जी में हमरे दुई दाई नमक होई गयल बा, आई बाटू तू कबोधन करे, तुहें देवे के मारे। अब्बा जह बनवरिया आई बहिनी पी के, त हम यह बेलना, बेलना उठाई के लेह बेलना, लेह बेलना, अब्बे हम मारी त मानी छोड़ावा ना अइबू भतार काटो नहीं तै। सब्जी में नमक ढेर पाई तो। का हो हमार बड़की जिज्जी, अकेले अकेले बनाए के खाती बाटू नीक नीक सब्जी? आई गई नी हो भतार काटो, नहीं तो ये ना हो कमी बाकी रहल है। अब तू अपन भतार काटो कमी पूरा कर लिया। हे हमार बड़की जिज्जी, तुहें एक ठे उपाय बतावत बाटी, ललकी के गरियावा ने। अगर बड़कू जन के हाथे से तुहें मारी न खाए के बा त ललकी के सिफारिश करा। बोलबी रे भतार काटी नहीं त जल्दी से। अरे हमार बड़की जिज्जी, हम देखनी ललकियो आज पनीरिया के सब्जी बनावती रहली, वही से मांगी ला बड़कू भर खातिन। आय, सही कहती बाटी दखिनहिया, ले अच्छा दिही मांगी दिही देले भतार काटी। हमरे घर से त हरदम कटोरी उठाए, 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 मांगी, मांगी ले, ले जाले, जब आपन देवे के परल त एकदम जीव चोरवाई ले ले। का हो हमार बड़की जीजी दखिन हो, का कानमा में हमरे औते एकदम काना फूसी लगा लगलू? हे ललकी, आज तोसे एक चीज मांगब, दई दिहे, दई दिहे, हमरे इज्जत के सवाल बनई थी, आज हमें ना देबी त बनवरिया बहुत बेलना, बेलना मारी। का चाहियो हमार बड़की जिज्जी तुहें, ये दई बोल के तो देखा, तोहरे खातिर हमार जान हाजिर बाय। सुननी नहीं है, आज त पनीरी के सब्जी बनवले बाटी, तनकी ले आ एक कटोरी अपने बड़कू भर के दई दे। हमरे सब्जिया में आज नमकवा ढेर होई गल बा, जा तो बनवरिया जान जाई, बहुते हमें मारी। जा हमार बड़की जिज्जी, तुहे पहिले ना बतावा। हो हमार बड़की जिज्जी, हम अपने बूढ़ी बूढ़ा सबके खिया पिया देनी, हमहू खाइ लेनी, कुल खतम होइ गइल हो हमार बड़की जिज्जी। सब्जिया त बात रहली, सब्जिया त मांगत रहलू, हम तो सोची कुछ औरो बड़ा चीज मांगतू। भतार काटी नहीं तै, जब त सब्जी ना देली त अबर कवन बड़ा चीज देबी? हे बहिनी लोगन, हम एतने मेहनत से अपने खातिर, अपने बूढ़ी बूढ़ा खातिर सब्जी बनौनी त लाई के मोटकी भैंसिया के दी। ना गुस्सा करा हो हमार बड़की जिज्जी, गुस्सा न करा। अगर हम बनाए होइत हो हमार बड़की जिज्जी, अब्बे तुहे लाई के दे देइत। तै का बनैबी भतार काटी, नहीं त खाना कहियो बनावैली? तोके त आदत पड़ गई है खाली कटोरिया उठाए के अनके उनके घर चूल्ही ताके के मांग के खाई लेली, सोझ हो जाली, तोके खाना कवन जरूरी बनावे के? हे हमार बड़की जिज्जी, तू जाए के हमार चूल्हिया निहारैलू का? हम खाना ना बनाइत? का चूल्हिया तो निहारी? जब होई तब हे बड़की जिज्जी दे दे, हे बड़की जिज्जी दे दे, उठाए के मुँह चली अइबी। बड़की जिज्जी सबका हरज गरज चलावे, बड़की जिज्जी के एक दिन केहू ना हरज गरज चलावे। आज के बाद हम बताइ देत बाटी, आपन खरका तिरुन कौनो के ना देबो, कौनो चीज ना देबो। का बताई हो हमार बड़की जिज्जी, तोहरे खातिर न हमार एकदम करेजवा जियरा अलजी पलजी के रहि जात बाए। आज हमार बड़की जिज्जी कुछ मंगनी त हम दे ना पवली है। ई मन कहत हो हमार बड़की जिज्जी ने पेटवा चीरी देई, चीरी देई पेटवा, पेटवा में जौन खइले बाटी निकारी देई। चल, जब ललकी ना बा तोरे त कवन बतिया बा, का करिए? अब एतना संझा के टाइम होइ गइल बा, अब कहाँ से साग सब्जी मिली, का बनाई, हमरे एको कुछ समझे में ना आवत बा। चला, कम से कम मोटकी भैंसिया के त विश्वास होइ गइल हमरे ना बा, अबहिन बा हमरे घर, लेकिन देबे हम मोटकी भैंसिया के, ना देबे कि हमें। आई आज ओसे कइ लेब झगड़ा, लड़ी त लड़ी लेब ओसे, दीही बेलना, बेलना हमें कैसे मार ले, अगर जब मार तिया जी का दू चैला उठा के मार देबे, एड़ बेड़ होइ जाई बनवरिया। का करी बहिनी लोगन, सबसे गलती होइ जाले, हमहू से होइ गइल, हमहू बतियात बतियात तोहरा लोगन से भुलाइ के डाल देनी, तब का करी हम, ओमे हमार कवन गलती बा? अरे हमार बड़की जिज्जी, हमन हो दोनों हो तोहरे वर से हैं, दीही कैसे बड़कू जने तोहरे ऊपर हाथ उठावे ने। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।